इतना धान काट गए लड़कन के लइके, आ इनका अबे पता नहीं बा, घूमत आए हैं। तो घूमत होइहैं, कतौ घूम ताकत बैठा होइहैं केहू के झुलनी या टिकुली। ना कौनो काम है, ना इनके पास धंधा, या मेहरारू के लगे होई, बैठा होइहैं जाए के चूल्हा में वही। मेरा झुलनी लगत हुआ है। खाए खातिर आगे आगे रही है, आ काम करे कह दिए तो ना है। हमार लड़कन देखा तो सब इतना काट डावा धान हन, पता नहीं कहाँ जाके बैठा है। आवे तो आज इनके हम बताई, इनका हम काहे काहे के देई, अब बैठे बैठे खाली इनका खाए के कह दिए तो बस खाए के खाली इनका आगे यहाँ बस, ना कौनो काम है ना धंधा। इतना बतावले, इतना देर से तो थकाई लाग गए हमरे, कौनो पता नहीं इनके। आवत बताई आज तो है हम, आवा, आवा तू। हाँ, मैं तो आज बताई थी। इतना के ना भैया अपने मन को हो गया है। हमारे यहाँ अम्मा वैसे नहीं है। कहिए हमार भैया, हमार भैया, हमार भैया बताई हैं। यहाँ में तो हाँ, तो? हाँ। आई गया? हाँ, आई गए भैया। आवा। आवा, आवा, आवा। आवा। तोरे अखियन धान जामी आया है का? देखा, मैंने सब लड़कन लगे काटत है यहाँ। कहाँ रहा बताई? आ, का भाई लगाए के आया? घाम लागत है भैया। अबे ना, ना, लड़किन घाम नहीं लागत है, तोरे इतना हो गया कि हेलमेट लगाए के अपने घाम लागत है। तो भाई, कहीं दूर से हम आवत है, तो थकाई लाग गया। हाँ, जाने के तू दुबई से आवत है ना, वो कमाए के रहे दुबई में। कमा नहीं करे, वो तब? दूर से आवत है, थकाई में लागे यार। इतनी जोर से, आई कुल्हरिया का करबे? ऐसी काटब ना। अच्छा, कुल्हरी धान काटबे? हाँ। के सिखाई से बा, मेरा उसी के भेज आएगा। नहीं, मतलब सबके कहीं कुल्हरी लग गया तो धान काटेगा। हम हेरत रहे यार। का हेरत रहे? जोने काटत ही का, का जो का? का पानी दराती का दे और का का है तू? हाँ, तो ओका हेरत नहीं पाए यार। तो कुल्हरी लेके आया, कुल्हरी धान काटबे? जब दिमाग ना खराब करे, हम तो थक जाई, कहीं सोसाई ले तो काटब। तू हमार लड़कन इतना धान काट डाएन, तू अबे सुरताए लेबे, तू धान काटबे। अबे थकाई नहीं लग भैया यार। कौन थकाई लागे तो आवत आवत? मार बोला था यार, तू हमका जरा हम काम नहीं करी बताओ था। बहुत करता है, मऊ ना करे, हम जल्दी से बैठे, हम थक गए, तबे धान काटत है। अरे तू काटे रहा यार, हम आवत तो है ना। तू ये कुल धान काटबे? हाँ। कुल धान काटे? ऐसे पकड़ के काटब नहीं। ऐसे पकड़ के काटबे? हाँ। कि बैठ के काटा जाता, तो दराती से धान काटा जाता। ये बड़ी उन्होंने एक काटा रे, हेरत नहीं पाई का कही। पहले तू हेलमेट निकाला तो। घाम लागत है भैया तू। हेलमेट निकाला, घाम लागत है अबे तोरे। ये का तोरे मेहरारू खूब घाम लागत, चूल्हा में बैठी बाटे। अरे, अरे, ओकर ना करे चाहिए का? करिया हो जाबे। करिया हो जाबे, हो करिया हो जाइए। हाँ, खा दे। पहले हेलमेट निकाल, चला, हेलमेट निकाल तू। तू उनका नाम गिन ले। पहले हेलमेट निकाल, जानत ही और भाई, ये गुलरी के फूल यहाँ कुम्हिला जाई है। यही बिना तो नहीं निकाल के ले उतर धान वान कटावे का। यही बिना तो नहीं ले उतर। अरे यार, घाम लागत है। घाम लागत है, निकाले बताई। बड़का तू लम्बरदार हो गया, जो ना, इतने में तू ही लम्बरदार है, हमारे क्यों ना, हमारे लड़का से हाय हाय कर रहा है। अरे माई रे, घाम लागत है। माई रे, माई रे। ओ नहीं पकड़, मुँह चढ़ाए नहीं है, माई चढ़ाए हैं। माई का करती है? हम तो कहते हैं। घाम लागत है। कुछ माई चढ़ाए, कुछ एक ही माई चढ़ाए इसे। अब भाई बोल रहा, हमके लग गया घरे अपन, जान तक नहीं। हम आओ चलते सब लड़के लेके जाते हैं घरे। हाँ, अगर घरे। काटा पीटे था, जिन काटा पीटा। हाँ, ये बात है, काटा दिया। के? जा, काटा जाए, जिन काटा। हेलमेट निकाल, रखा दे जल्दी ना। बता, बता यार, बता, बता। तगड़ा बांध रहे हैं, हिस्सा बढ़ा के। हेलमेट लगाया, हिस्सा बढ़ा के। गर्मा था तो का करी बताओ? गर्मा था, घाम लागत था, बड़का घाम वाला हो गया। ना, ना निकल, जा। जा, हम ना काटब, जा। चला, जा, काटा, चल, दे काटे। का काटे, जा, पहले तू दराती जा, उनके खेत लेके, ढोलाई खेत मांग के लेके आवा। तो का दराती घर में नहीं मिली जाता। ढोलाई खेत जाबे, कहबे तो का दराती नहीं है। बकुली खिया जा रहे हो, कहीं ना देबे। बकुली नहीं देन, ढोलाई खिया है दराती जा। उनके धान कल काटत रहे, कल काट उठ के बंद किए, उनके दराती खाली भया। उनके खिया जा रहे एक दिन मांगे, वो परसों करे मांगे ना। हाँ। तो देखे तो रहा नहीं। हाँ। हम सोचे यार खोसी रही थी। हाँ, तब? लेकिन निकला होते भाई कहे लेन तो कहना कि घर बाद हमारे घर से खाया जी। तू तो वो चोरी करबे तो का करिए, तो का दोनों वो दूध भात क्यों आ जाएगी? तो हमारे जा, उनको कह दिया कि हमारा धान कटता है, उनका दे दिया, उनका धान कलिया काट के समझो खुद पाए और पीटे शुरू करता है। यार भाई, घाम लग रहा है, हेलमेट लगा लिया। अबहीं हेका भाव जाग वहाँ हुआ गिरे समझा। अरे यार, करिया जा यार। करिया जा यार, बड़ा गोल ठौरा बनाता है, करिया जी। चला धान काटा पहले, चला ट्यूबवेल ले। लियावो न हो यार भाई, जानता है ना। तै बियाह करबे? एक दूसरे तो और कर लीजिए यार। और कर, एक ठो रोजी नहीं हो गया, ओकर झुलनी देखा, फुर्सत नहीं हो, एकदम देखा झुलनी आती। ओए चुलम देखे झुलनी ताकत नहीं बैठ, अबे तो ये ताकत बैठे रहे, अबे तो। बात करता हूँ, बात चलो। चलो, तू बरात उठा पहले, चलो बरात धान काटा। एका का करी, एका ओका भाई दिया वही, एका चलो, के चलो। नहीं, भाई दिया भाई, चलो, चले जा। तू घरे जाबे, धारे में के, फिर तो भाई, फिर तो को समझाओ के। काम लागत है यार। काम हम कुछ नहीं, पहले दराती उठाओ, चलो धान काटो, चलो। हमें खजुआ था यार। खजुआ चाहे जो, चल धान काटा। हम ले लेते कितने को भी दराती, कितने भेज के धुलाई के दराती मंगवा लेते, चलो तू धान काटा। जा काटा, जा, हम चलते। अरे यार, सबसे काफी यार। जा, चला जा, ढोले के जा, कह दिया कि मंगाए हैं, कहीं है। हैं? ये कैसे हम काटा कहाँ यार? हाँ, जा, मांग ले आया। आवा ले। एसी बनतो नहीं हाँ, यार। यार, जो ना कुल्हरा लेके धान काटा है। कुल्हरा से धान काटा था, काज नहीं के इनका सिखाए दे यार। कुल्हरा से धान काटा है। तो नहीं यार। कैसे काटा था यार? कहो, तोका कहे कि दराती धान कहे, कुल्हरी धान काटा यार। कहे कुल्हरी धरा हुआ ना, तो कहे दराती से काटे, दराती तोका दे ना, दराती दे ना। वो बैठ बैठ के हमसे नहीं कटा। तो का खड़ा धान कटबे का? हाँ। कटावा तो कटावा, एक बार हमका गरमाए जी। एक बात बताई, तोहरे मेहरी के नौकर ना लाग ही कि कह कह के देबे तो बैठे बैठे दू जने खाबे, समझा कि नहीं? मतलब ऐसी ना कर। इनहू के, इनके मेहरारू को नौकर लाग ही मेहरी के, चली हम कह के ले जाए के दे तो बैठे बैठे दोनों प्राणी हुआ खाए। चला अच्छा, चला जा, जा काटा। कैसे काटी ऐसी? अब भाई बताओ कैसे कटबे? भाई जा धान काटा। जाई, जाई, पानी पिए, भूख लागी, पियास लागी है यार। अरे धान काटे नहीं है भाई, सब अब भाई, अब भाई चला जा, हो, अब भाई कायदे से जो ना फिर पानी पिया और शरबतो पिया भाई, ये सब परा रहे जा यार, पियास लागी तो पनिया पिए भैया। सब परा रहे सब, ये को होए हुआ है ना यार, जान ला। पनिया ना पिए से। बहुत बात है। अच्छा काटा पहले, काटा चला, काटा। अरे माई रे। माई रे, आवत यहाँ इनकी माई रे। भात हम नहीं खाई जाते, तबो हमें करवा। नहीं, तू नहीं खाता, मेहरियत खाता है, टाठी टाठी बैठे बैठे। तो जाओ, पकड़ के लाओ, करवा, हम ना करब। ओका तो बैठाए हैं, वो चूल्हा में। एक बात बता, ओका कुछ कहा जी, नहीं भाई, हम ना करब, चला जा, तू जाने रे अभी। ओका कुछ ही कहा, जोन कहा तो हमका कहा। अच्छा, ओका कुछ ना कहा, कुछ काम ना करे, लेकिन कहा ना ओका कुछ। गचर गचर बोला था जब से, जना गचर गचर ना बोला, धान काटे ढंग से काटे नहीं, हाथों को जिन काट लिया, ढंग से धान काटिया। वो आई है सहूरत काट ले, बहुत बात है। अरे माई। या हमसे कटात नहीं, हम ना काट पाओ। अब भाई कटाए तो सही, आप कहाँ बात है, कटाए धान। देखा था, गिर गिर परत है। हाँ, अब भाई तो सब होए, घबरा जी, घबरा जी, खाइए का ना बहुत, ना खाएगा, तो तोसे धनवा कटाता है। जब वो घूरे के पावत आ बैठे बैठे, धान तोसे कटाएगा भाई। अरे यार, तो मौत का है, जब घूरे के पावत है, तो धान तोसे कटाए कैसे, काम होए कैसे तोसे, जानता है? अरे राम रे। का बा? हुआ का वाला राजा आता? अरे यार। अच्छा, फिर के काटे नहीं, हाथ गोड़ काट ले, हाँ? देखा तो, हाँ। बस, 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 यही भरे तू हरुआ। ए, ले आवन इनके पट्टा बांधा। ले आ यार, जा, यार, ले आओ कपड़ा जल्दी, दौड़ जा। ले, ले, ले। कपड़ा ले आओ, जाए के जल्दी से इनके बांधेगा। ले आओ, या हाथ गोड़ काट ले यार, देखा तो यार। ले आओ जल्दी। दुई पेड़ धान ना काटे न, हाथ गोड़ काट ले हैं। देखा था कितना खून है, हम काट दे ना काट पाऊँ ना। ई छियाबो ना करे जल्दी से। ऐसे लपेट, जल्दी ले गया। ऐसे लपेट लिया। हाँ, दिया, ऐसे, ऐसे ना चाहिए। हाँ, बताओ भाई, ये का लपेट, छोड़ के लगाओ ना। बोले, पिया था, तुमको मजाक लगती है? बांधा, बांधा जल्दी से। ला, जा, जा, बांधा चाहे जिन बांधा, दुई पेड़ काटे है, आ तोहरे बस के कुछ बांधा चाहे जिन बांधा, जा। ये बांध दो, बांध दो, जा। बांध दो, बांध, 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 जल्दी बांध। बांधा चाहे जिन बांधा, दुई पेड़ काटे आवे, हम इनके गुर्राता वहाँ है। हाथ गोड़ काट ले, चल जाके दे लो, खड़े होइगा, धान काटा जाए। बांध। बिहान कह दे 15-20 ठी मनई, ये करिए अपन। बांध, बांध भैया, बांध जल्दी से। हाँ, बिहान नहीं है, 15-20 ठी मनई नहीं बांध पाओ, करिए। ला भैया। ला, ले बांधा यार, तू पिरात है, तू मजा करता हूँ मैं। देखा था? भले पिरात है, जा पट्टी करा लिया अब। अब बिहान मनई करिए, आइए, जोन धारे आप ही किया ना, तू और सब केहू निकाल निकाल मनई के भरा जा, पटनी करावा जा। जा यार। यही लायक तो तू है हुआ। हम का करिए? ई बार कहा थे हमका जी कटवावा। होई गा है ऊँट हस, देखे में हमें पता लाए हो, हाथी होई का? आ काम करे के नान के लड़के बराबर नहीं के पावत है। तू नहीं काट पाई, तू का करी? नहीं काट पाई, इनका तो का करी? सिखाया तो का करी हम? हाँ, सिखाया, तू काहे नहीं सिखाया? होई तो का ऊँट है, देखा तो इतना बड़ा होई के जैसे ऊँट भा है। वो हमका का खींच खींच बढ़ाया का तू? खींच खींच बढ़ाया। बोला था हुआ बढ़ के। बुढ़ाई गया, सहूर नहीं, दमरी भरे गए। तू खा भात, तो लड़कन खा, हम भात नहीं खाई। बहुत कहा थे। समझे तो हम ना करब, जा। हम जाते ही घरे। जा घरे, जा, आओ ना। सब जइया घरे, जा। हम चला। आओ ना। चला, चला, चला। ए, लड़को, दे ले, दरा तू, हाँ, तू काटा पहले। ए? तोरे हाथ में नहीं लगा। जा, जा, बिहान में नहीं कटे। नहीं, तू, तोरे हाथ में, तू काटा पहले। अरे जा, नहीं बह जाए ना, तो तोहार मेहरिया का करे, जो सुनो बैठी है, तो खुनवा बह जाए। ऐसा कर, तू जा, पहले मैं ले जाए, अपन लड़के बच्चे ले ले, एक काट डाल दे। मौत खा देबी, काट दऊ भाई। 1000 ले। ए, हेलो। तीन सौ पैसे जो चिलवन का चूसा का खुनवा, जो लोग तक सिखावत रहा, जो ये बुद्धि लगावत है। हाँ यार। का तो का जो वो पाए। जान रहा है बकरा भाई, वो वहीं से आवत रहे यार। और तनी के सड़क के गिर पड़े यार। हाँ। और तनी के खून निकल के हमें चक्कर आवे लगा इसलिए। चक्कर आवे लगा? हाँ, चक्कर का तोरे जो है। याद नहीं यार। कब आए, घबरा जी। हाँ, तू काट ले, हम जात हम बिहान आज काट ले यार। चला, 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 चला। तू काटा यार। हाँ, चला, पट्टी करा, काटा नहीं, जा। हाँ, जा। जा। ए, चल भैया, काट, चल। हाँ, जा, चल, पट्टी करा बस। आपन हेलमेटवा कुल्हड़वा ले जा। अरे माई रे, लाग गया यार, तू। कुल्हड़वा हेलमेटवा ले जा आपन। हम कुछ नहीं ले। पहुँचाया अपन। हाँ, जा। जा। जा, जा, पहुँचाओ करे रे, जा। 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 लाग गया, देखा तो यार हमरे, हम का भाई तो का? हेलमेटवा ले ली कि नहीं अपन? का तोरे का लेके आया? मुड़े में घाम लगत, हम का करी? अब तोरे तो जुकाम लागला? सब देखत नहीं करिया ये लगाओ, कितना? लगाओ, लगाओ हेलमेट। बतावत है यार, वहाँ लोग ना ये खादो, हम अपन काट ली ना, तोरे मया नहीं तनिको। मतलब कैसे भाई है, भाई वही होता है जो भाव कर दे। बतावत है वहाँ। अब जा देर ना आओ। ठीक है, बतावत हूँ, जा काटा। अरे, कुल्हरिया धुलाने जाते हैं यार हम। जा। ये काटा तो यार, तो जोन है, नवा लागत। हाँ, हाँ, डर लागत। जा। बतावत हूँ। जा। ए लइका, चला घरे, चला आराम से, बिहान मने करे 15-20 ही, अइहाँ उन्हीं का, उन्हीं आराम से कटिहैं, और उन्हीं से पैसो लाए, उन्हीं तनको तो देबो करे, बैंक से निकलवाई, निकलवाई। चला, चला, चला जा, चला। दुइ पेड़ धान का काटे हैं, मारन जो ना हाथ गोड़ काट ले, हेलमेट लगाए के हत्ता बड़ा के। चला।